मोटकी, अरे मोटकी, खाली खटिया बैठ के तोड़ू, कुछ काम वाम मत करू। उ सबेरे से काम करत है, तू बैठ के केवल खटिया तोड़त हो। मोटान जा तो तोहरे शर्म ना आवत हो। अरे अम्मा, ऐसन बात ना हुए, अबहीं के खाना खावा है तो सोचत है थोड़ा सा लेट लेई तो चली काम करी। कमवा तो हम ही करत ही अम्मा, कैसन बड़बड़ात हो? हाँ हाँ, देखत तो है, बहुत काम करत हो कि दिन भर सोए रहा तू और काम करत तू करत है। का करी अम्मा, अब मोटाई गई है, अब हमसे काम उतना नहीं किया होते, ये तुम्हारा लेटी रही थे, सोची था ऐसे आराम कर ले। हाय नोहने नई नई, ओहने कमवा करे ही ना, चिल्लात काहे हो, तोहार कुल कमवा तो होते बा है। अच्छा ठीक बा है, हमार अचार खाई मन करत है, जाते अपने अचार बना नहीं बा है, जाते दक्षिणैया कोरी से मांग लियो कि अचार काट के खाई लेत, मन पंछियान बा है। त यही बोला ना बूढ़ा, अचार खाई मन बा, अबे हम जाते मांग के ले आवत है, तू बैठे ही। दक्षिणैया त हमार पुराने दोस्त हवे, संगी हवे, सखी हवे, जब कही जाई कहे, जितना कहे उतना अचार मांग ले आई। हमार कौन दुई बात बा है? हाथ जो मांग के ले आओ, देख देत है तोके। हाँ बैठा, हम जात है लेके आवत है। बर्तन उर्तन माज लेई, तब चली खाना खाई। दोपहरे बेलम कहाँ जाबे, चलते आराम करब, तब उठब तब काम होए आराम से। दक्षिणहा, ए दक्षिणहा। के हऊ हो? के बोलावत हा? अरे हम है मोटकी। अरे आवा जीजी, आवा, आवा। बोला, अउ का हाल चाल बा है? अरे हाल चाल मत पूछे, हाल चाल तो ठीक ही बा है, हाल चाल में नहीं कोनो कमी बा है। तू बताओ कैसे हो? बर्तन उर्तन अबे नाई माजे हो बहिनी, 9 बज गवा। का करत हू, बड़ा लेट खाना बनावत हू यार तू तो। हाँ, का करी, अकेले बिना खाना आराम से बनाई था। अब जानत है उन परदेस ही हैं, तो अकेले बिना अपन आराम से बना लेत, हमें खाए के बा। आ जब भूख लागत तब बना लेत है। चल अच्छा ठीक बा, बना ले खाना, माज ओज ला। ई कहत है, अचार रखे हो का? हाँ, अचार तो होए, अचार तो बा है, देखे पड़े हुए। वहाँ सनिया के बनाए रहे, यहाँ साल तो भर नाई बनाए हैं, वहाँ साल के बनाए, अगर देखी तो बताई। अरे हो तो देख तू, एक आध के फारी दे दे तू, अम्मा का जीभ ललचियाता है खट्टा खाए के मारा। एक आध फारी दे दे तू, तो ले चले तुम्हें दे दे, खा लेती। हम बैठी रहे, हम हो का करी, हम हो कोनो काम वाम नहीं करत रही। अम्मा आए वही चिल्लात हैं कपारे पे, हम कहा चले अच्छे। अम्मा अचार मंगाए, हम कहा चले दक्षिणा के यहाँ से ले आई। ए बहिनी, जब इनके कौनो काम लागत है, तब ये आवत न हाल चाल लेवे। वैसे ना ये देखाए हमरे दुआरे। अब अचार चाहत ना, अब मांगे आए गए हैं। का कहत है दक्षिणाही मनवा में? कुछ ना जीजी, बस ऐसे ही सोचत रहे। कौनो बात ना है, बस रुका, हम देते हैं अचार लेके जात हूँ। देखा, एक ठे मंगाए है, देखा अपने मन से कई ठे ले आवत है दक्षिणहिया। आज पता चल गया हमसे कितना ही दोस्ती करत है। अगर एक ठे ले आए तो समझ ला कि बस एकर वही मन बा है दोस्ती चलाए भर के, वैसे नहीं कर। अच्छा दिखाते चला, पता चल जाए। अरे जीजी, बाहू ना, ला, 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 अरे हमसे गऊ का। दे दक्षिणाई, बहुत बहुत thank you. एक ठे मंगावा, इतना दे दी, इतना तो हमार कई दिना चले। हम तुम्हें बहुत बहुत thank you कहत है। ए जीजी, जब अंग्रेजी नहीं बोले आवता, तब का thank you thank you कहत हो? हैं? Thank you कहत है ना, तू thank you thank you कहत हो। हला लई आम का अचार, जा लेके। चल ठीक बा है दक्षिणाही, आवा करा हमरो घूमे, कोनो चीज घटे बढ़े ले जावा करा। अरे जा तू जीजी, हमरे के यहाँ से तू खुदे मांग के ले जा तू, तो हम तोरे के यहाँ से का मांगे आई? काहे दक्षिणाही, कुछ कहू हो का? नहीं, नहीं, कुछ नहीं कहा, तू जा लेके। दक्षिणैया बहुत नगद बा है, एक अचार मांगा देखत है, एक कटोरिया भर के ले आवा, चलते हमहू खावे, अब बूढ़ा दे दे, बूढ़ा के दे बाद में खवाई। अम्मा, ए अम्मा, ला अचार आइ गे लेके, ला खाइ ला तब घर का। अरे, अचार लेके आइ गयो? एक ही मंगाए तो मजे के ले आए हो। रख ले, रख ले, खवाए के देस, दखिनैया देस का? हाँ, और के देहे, और यहाँ के जमाने में भलाई करे वाला बा। कतो कुछ मांग ले, देखा तो कतो मिलत है? इतना बढ़िया व्यवहार, व्यवहार बा, कतो जा कुछ मांग लिया हुआ। ई तो हमार चलता जवन दे देथे, नहीं तो के कुछ दे ना हमन के। अरे नाही, ऐसन कोनो बात नाही बा। अब हमें कहा था, हमें मांग लिया दूसरे के यहाँ से। ई तो हम कहा जातू, तू देख तू, अगर दे तो ले जावा, हम आराम कर ली। अच्छा, ई बताओ अम्मा, हमन का अचार नाहीं खाए मन करिस, तोहार कैसे अचार खाए मन करिस? कुछ बात बा का? बुढ़ाई दुनिया में लगत है, कुछ बात बा, लड़का और को तो नहीं बा है, थूक चुअता। ई का देखा मोटकी का, रच्चो लजात नहीं बा है कि हमार अम्मा ही हमसे मजाक करत है। अरे, अब हम बुढ़ाई गए, हम लड़का हमरे पतोह होइ गए हैं, हम लड़का हो अब, तहूँ गजब बतियात है। नहीं अम्मा, ऐसे मजाक करत रहे, हंसी लेत रहे, ला तू अचार खाइ ला। ठीक बा, मगर ऐसा मजाक मत करा कर, जौने से हमके बुरा लग जाए। ऐसे क्यों कहा था का? अब दूसरे के सुनत के का कहे? हाँ रे, अचरवा तो बड़ी मस्त बा है। उहे बनाए बा कि बनाए बा, बड़ा टापा तो खट्टू खट्टू, बड़ा मसाला वसाला डाल के बनाए बा एकदम। बढ़िया आवता। अरे अम्मा, अब हम अचार बनाए ना बा, ये तो वह साल के पुराना रखे रही, उहे दे देहिस बाय के। उनके यहाँ अकेले खवैया कितना खाए। पुराना अचार हो तबे मस्त आवता कि नयका वाला बल्कि कम अच्छा आए। ये देखा ढेर अच्छा आवता है, बढ़िया खाए में, ले तहूँ खा ले। नहीं अम्मा नहीं, तो आप थूक चुअत, पहले तू खाइ ले, हम बाद में खाइ सकी थे। चल अच्छा हम खाइ लेते ही, तोने बाद में खाइ ले है, ललकू के दे दे है, वो खाइ ले थोड़ा सा। तो और ले जाए रख दे, क्या लेबू? नहीं, और ले जो रख दे, उतना हम ना खाबे, उतना खाबे तो हमरे पतीले होए लगे। का ये अम्मा गजब बतियावे लगे तो तू, पतीले होए लगे, अच्छा अचार खाए तो कहते पतीले होए लगे। चला अब हम आवता है, लड़की भूख दे देबे खाए ले।